जा, जा, खूब करा, खूब करा। है, हमरे खेतवा में हमसे तू मन लगावत है, कौन जबरदस्ती मनई है, मन लगावत है खेतवा में। अरे घर के मनई, अपने घर के टकला मनई बा, घर के मनई। अब है हम इनके मन के करत है ना, तभी देखी तो के है रे। अरे जा सुन देखा के है लगा, हाथवा पकड़ बाहर निकाला। तोहार भी है? लगा ले, लगा तोहार संगे काटा कचरा। सुना पहिले तू केकर बेटवा है, घरे खया है, मनमानी करे। अब हम तोहरे बाप लगा चली था। तोहार काटे घबराई। कटबा, अरे राम रे। अब है कटबा, तू कैसे खाई? जनता नहीं हमें। बच्चा जब घर तक ना तोहरे। लगाई तब तक धमकावत है हो। अरे पेट में देखा नहीं क्या तो उस मारे लगा। जा बुलाई लिया। खेत हमारा है। से पानी उठाई के बा। खेत हमारा है। लगा, लगावा, लगा, निकल के लगावा। हमार खेत लगे, लगा दिया। खेत लगावे आई हैं। लगावा है। सहूर बा ना, आए हैं बतावे हमें। अरे तू कैसे जबरदस्ती इतना करत है? चला, वहाँ से निकल बताई दिया खेत। अधिया ले आता हमार खेत। हाँ, ये कुल करे जनबे करत हो। पूरा कपड़ा खराब पहने आओ ना। हले। कुल्ला पल्ला पाए ना, बीड़ पे है ना, तो हम खियाई चाउर खावा, चाउर खाई, चाउर खाई हो, दूसरे खेते में इतना जबरदस्ती। बड़का जा, जा, खूब करा, खूब करा। खूब दे बढ़ जा बा। हाँ, बढ़ गया। अब बराबर हो गया। अब ऐसा बराबर ना हो गया। हमरा मुँह ना चला गया, हगा मुँह तक पानी। का भा हो? आवा के करे घरे का चला तो है। का भा? आ? हमें मार के चला गए, अभी पूछत हूँ का भा? हम देखबे ना, हम तो वहीं के आवत हई है। हम तो लतवा से मार देन ढंग लग जाए। तो तू कुछ किए रही हो अबू है। का किए रहे? तू गलती जरूर किए हो। चुप रह तू, हमरा ओर से बोले चाहे, अरे तू बोल, तू चला, हमहू चला। वो बोले ना, हम पंचायत ले चला ना, हमहू पंचायत चला। अरे तो, का तुम मारो रहे हो का? टकरी मारी? हम उनका पाइप मार देबे। लगाओ तन लगा लेवे दे, काई मेहनत करे बदे गऊ धौरी। हम ना लगाई, भला अपन बिया लगा बच्चा। उहे मनई लगवाई, उहे से लगवाई खेता, ओकर चौरा चलते, ओकर जितना बिया लगावे, कुल पार नहीं आई। कुल पार। चला हम पंचायत के। लेकिन घरे जाब ठीक ना आई है। अरे लगाई का पता आवे, फिर कुल में लगाई आवे हमार, हम ही लगाई ले। जल्दी जल्दी लगाई। ए नदी गाड़ू पता नहीं कहाँ खाए, केकर बेटवा है ना, हम पता पाई ना, एकर हम जवन ना तवन कई ना। अरे अपने माई बाप बेटवा हई हैं, केकरे लगाओ। घरे खाना मुँह बताओ, तू काहे ना हमें? हम आ जाए। हम ऐसे ही चलब, जैसे हमें ढकेले हैं ना, हम ऐसे चलब, नहा धोब ना। अरे आओ गठी लगावा, तू तो मनइयो ज्यादा खराब लगावा। चुप रहा तू, जल्दी से लगाई चली हम पहले। हम ऐसे चलब, उनके बाप से अब हम बताई था। बतावा, इतना दहजरू नाती हन, हमें ढकेल देहन पनिया में। हम चला था पानी में। आज इनका हम केकरे घरा खान पता चलतुन, तू पता लगावत ह केकरे घरे खान। जेकरे घरा खान बता देब ना, तो उनके घर जाबे नहीं करबू कबो। काहे ना जाब हो? हम डरपोक नहीं है क्या? बड़वारे घरे हम डराइत नहीं, बड़वारे में कनवा धइ के ऐंठ के लियाई हम। अरे प्रधान घरे। प्रधान से, हाँ। हाँ। कनवा ऐंठ लियाई। तू अल्लाह दिन करा है, सांस है, जन होई गए, तन होई गए। प्रधान के घरे हन, तेका मतलब सबकर चपेट के लई लेही, जहाँ मन के तहाँ लगई ही। जानत हो ना, आजकल प्रधान में का होत ना, नहीं, हमरे गाँव प्रधान बहुत नीक है। हमरे गाँव प्रधान इतना नीक है ना, उनका जौन प्रधान होई ना, कनवा धइ के ऐंठवाई के हम बोलवाई जाए, घबराऊ जी। बंद करो, सवाल।